ऐसे काम कौन मेर के चली? तो वह तो हमहू कहित है। बा यार, सही से ना कुछ होइयो नाहीं पावत है अब। अरे ऐसे दियो बाबू, नाहीं तो गाँव की इज्जत लड़कन सब रोक देउ, कोई परदेस ना जइहैं। हाँ, तो ना जइहैं बाबू, सब। हाँ। छिनरई अब रखाओ बाबू, छिनरई। आओ बाबू, आओ, बैठो। जय राम। जय राम, जय राम, बैठो। का हाल? ठीक है। अरे, गिर पड़्यो भैया, ये कैसे गिर पड़्यो? अरे यार, तोहार मुराही हमें नीक नाहीं लागत। का होइगा? बा, कुर्सी काहे टार दिहो यार? अरे, हम टारे नहीं भैया, बैठे के सहू ना, पुरनिया जोग है, गिर पड़्यो तो का करा जाए? यार, अब का बताई, पहले से तकलीफ रहा, चक्का में यहाँ और होइ गवा यार। नाही, अब ओकर तेल मालिश कर देबो। अरे, अपना हुआँ बहरे जाए नाहीं पावत हो, सुकून से बैठ के कहीं नाहीं पावत हो, लैट्रिन वैट्रिन, यहाँ हमरे तेल मालिश वो तो बात सही कहो, पुरनिया जोग आवा भैया, का करा जाए। लेकिन ये मुराही अब छोड़ दो यार, अब जान लो कबर मा गोड़ लटकाया। नाहीं, नाहीं, तो मुराही नाहीं किया नहीं भैया। तब कैसे कुर्सी गिर गवा यार? अब वो कहूँ धक्का लाग गा होई तोहरे चुतरवा का, आउ का बताई कैसे। वो सब छोड़ो यार, का करे सनेसा दिहो रहा? सनेसा ई दिहन ना भैया। हाँ। बड़ी खुफिया बात है। कौन खुफिया बात? बड़ी खुफिया बात है। का अब बताइबो यार, तू खिस्सा बुझवावा तो यही पा हम तोहरे मुहारब ना आए। अब लियो, यह गुस्सा लागत हो। नीक कहा जाइत है, लेकिन उहो में यहाँ कहि दिहो ये कि अब कहो, नीक कहो, तू नीक कहो, नीक कहो बाबू, कहो। ई कहत रहन हाँ। कि एक मुसीबत आइ गा गाँव पा। गाँव पा? हाँ। चिर्री गिर गवा? चिर्री गिर गा कि पहाड़ टूट पड़ा? बतइबो बतिया का है यार, खिस्सा ना बुझवाओ। खिस्सा नाहीं बुझवाइत है भैया, ई बताओ, गौवा में चोरी होइगा, जान पायो? केकरे हियाँ होइगा बाबू, हम नाहीं जान पाए। नाहीं जान पायो? नाहीं। अरे बताओ एक परी। अरे यार, बतइबो ना तो जान कैसे पाइब यार, तोहरे ऊपर बहुत गुस्सा लागत है जब बतावत हो खिस्सा बुझवावत। चले फिरे वाले मनई हमहू। हाँ। आपो। हाँ। और आप नाहीं जान पायो, हमें खबर आइगा। अरे बाबू, तोका खाली एक्के काम है, हमें बहुत काम है, खेती बाड़ी देखी। नाहीं, नाहीं, तुम्हें पतोहियो चरावे के परत होई। हम ये डंडा मुँह मा पेल दे, बताइ दीत। काहे भैया, कुछ गलत कहि दिहन? गलत कहि दिहन। हाँ। यार, उल्टा शब्द ना बोला करो, ठीक है? अच्छा, गलती होइगा। हाँ, केकरे हियाँ भवा? अरे, जाने कि करिया भैया टेंट हाउस वाले हैं। हाँ। तो टेंट हाउस वाले पर चक्की लगाए रहे। हाँ। चक्किया में से कुछ नहीं हो, कटवा चोरी होइगा हो। कटवा? हाँ, कटवा उठाए लइगे। ओहो, बड़ी दिक्कत हो गई, तो कैसे तौलत हो? अरे, बड़ी महंगा काटा रहा भैया। हाँ। बड़ी महंगा रहा। अब तौलत कैसे हैं? तौलत कहाँ है? हाँ। हाँ, जे जाओ, हाँ। धरो, हाँ। पिसान उधर पीस के, उधर चाहे कम होए, चाहे ढेर, कोई कम देत, कोई ढेर देत, तो वही में लड़ाई झगड़ा होत है बाबू। ओहो, हमार बात ना मनिहे तो ऐसे होए बाबू, हम कहन जानत हो। हाँ। 10-10 आदमी का भैया सीट लगाई लियो, चौतरफा बैठो। हाँ। ठीक है, अब ये सब का करत है? झुंडिया का ऐसा लागत है कि वह कुल भूप वहीं खाए ले हैं, सब झुंडिया के इकट्ठे गांव भरे में इकट्ठा बैठ जाबो तो दूसरे यहाँ चोरी होइ जाई भाई। नहीं, नहीं, एक बाजी हमहू कहा रहा। हाँ। हम कहा, भैया, करिया भैया ऐसा है हाँ। कि ना होए तो जब जैसे तोहरे ना आई है बसवा, हाँ। भाई सथवा चले के पहरवा दिए, हाँ। तो जब मोहरवा पावा जाए, कुछ खातिर भाव करा करो तो सारे हमरे न रखावा जाए। सही है, सही। नाई सुनिन। सुनो हमार बतिया। हाँ। ये महान हमें लागत है कि कोई के मिली भगत है। हाय, कुछ तो है गड़बड़। नाई, ई बताओ, जब हमरे सब पहरा दीत है गाँव में यहाँ, हाँ। तब भाई ई के बतावत है कि फलाने के टोला खाली है? हाँ, यह बात सही कहो बाबू। नाई बाबू, चोरे का पता कि के के घर खाली है हो, के के नाई खाली है। बात तो अब खुफिया वाली बतायो बाबू। हाँ, तब? अब ई तो भैया, ये काम करा जाए। हाँ। अब यही मेर ना चलो पहरम। हाँ। पहरम यही मेर चलो। हाँ। कि जैसे 10 मनई ग्रुप है, हाँ। तो आठ कहीं सरकाई दियो, हाँ। वहीं जाए पहरा लगावे और दो ही जने लुकाई जाओ। हाँ। तब भाई पकड़ मिली। यस ना पकड़ पाइबो बाबू, दुई जने कहूँ लुकान रहो दूसरे टोला, वहीं दूसरे टोला लूट लेके चला जाए। देखो, ये दुई चार जन से और समझ लियो, हाँ। ठीक है, ऐसे दुई दुई चार चार आदमी गोल बनाए लियो कि चौतरफा मेड़राए। अच्छा। ठीक, और ये गाँव के कौनो है भैया, समझो ये बात। हम बताइत है अब। हाँ, गाँव इलाका के अपने कौनो मिला है, ठीक है, कि जौन उनसे सबसे बतावत है हर राज कि कवन टोला खाली है, कवन नाई खाली। अब जाइत है आए हम, हाँ। अब बाद में मिला जाई, तब फिर करा जाए पंचायत। अच्छा, तब चलो बाबू। हाँ। चलो, हमहू धीरे से चली अब। चलो, चलो, घूम टहरी आओ, आओ। हाँ, घूम टहल ली बाबू। आओ। ओ बच्चा। का हुआ बप्पा? देखो, गाँव में यहाँ चोरी होइ गवा है, अब तनी संभर के रहो। हमरे बहुत डर लागत है बप्पा। हाँ, तो यही से कही था कि संझाइन में पल्ला उल्ला बंद कर लिया करो, ठीक है? हाँ, तू कहूँ जावा ना करो। अब खेत अब छोड़ दी तो लिलगा खाए जइहैं हुआँ। अरे खेत जाए भाड़ में। हाँ। घरा रहा, अगर चोरी हो जाई तब का होई? कुछ ना होई, हम खेत रखाइत है, ठीक है? तू गाँव में और सबे पहरा दियत है, तू परेशान न हो, बस अपना सतर्क रहो। ठीक है बप्पा। हाँ, जाइत है हम। ठीक है, जाओ। ठीक, ठीक। पता नाई कहाँ रह गए, जब बुलाओ तो तुरंते चला आवत है। आज पता नाई काव करे लाग है, गुस्सा लागत है, इतना देर से खड़ी है। हाँ। अरे यार, बड़ी कुल जहमत हुअन जात है साला, लुकाई लुकाई तो आयन है। तो इतना देर के बाद काहे आयो? भाई, सब सोटा लिया दिनों में यहाँ रखावत है, शायद चोर वाला मामला उ जानत ही कुल। अरे, हमरे गाँव में चोरी होइगा, नहीं जान पायो है? करिया किया? हाँ। जान पाएन है यार, उहे कुल तो मामला है। तोहरे गउँवा के आदमी वे कहूँ यही कोने बैठा, कहूँ वही कोने बैठा है, सब रखौते तो हैं। हाँ। और वही में यहाँ कहूँ अब हमहू कहीं देख ले तो दिक्कत हो जाए, यही से ना जान लो कि जान बचाए के तब आएन है तोहरे लगे। अब कैसे मिला उला जाई? वही तो कुल बड़ी समस्या है, इधर आओ तनी हो बताई। टेंशन बहुत है। हम का कहित है? का? ऐसे काम कौन मेर के चली? तो वह तो हमहू कहित है। बा यार, सही से ना कुछ होइयो नाई पावत है। अब सारे कहूँ आई जाए, कौनो देख लिए तो देहिया गोलर कइ दिहे मार मार। बताई? हाँ। एक काम के तो करो। का? हम आई कहूँ। हाँ। अब फोन करी तब आओ। तब तू ही दिमाग लगाओ भाई, अब दिमाग हमार काम नाई करत है शायद। हाँ तो ठीक है, अब हम फोन करब तब तू आइ जायो और तुरंत आयो, देर ना लगायो। अहे। का? तोहरे घरा चला आवत रहन यार रात बिरात, अब्बे रात बिरात आई तो कही था कि मार जाबे हम, पक्का है, दिया है एकदम टूट जाई हमार। अरे हम बचाइब नहीं हो, हमरे बप्पा घरा नहीं रहते, आ सकत हो, कोनो दिक्कत ना है। हाँ। हम बताई कब आओ? हाँ। सझइये चला आवा करो, बप्पा खाए वक्त चला जाते खेते। हाँ, हाँ। और तू सझइये चला आवा करो और रात भर रहो, ओकरे बाद तू सवेरे फिर चला जाओ 3 बजे, 4 बजे। ई दिमाग तो तोहार सही है। हाँ। और ऐसा कुछ कौनो बात होई ना, हाँ। तू जानी पाई तो कौनो सामान तू गायब कइ दियो घरा मा की है। हाँ। बस ई होई कि चोरवा हला रहा। हाँ, सही कहत हो। हमरे ऊपर सकई ना हुई। हाँ। हम साफे साफ बच जाब। तब का, सही कहत हो। समझ गई ना? हाँ, हाँ, समझे। तो यही दिमाग से काम करो। हाँ। अब चला जाए, ज्यादा टाइम तक ना रुको। रास्ता है ना? कहूँ अलग चलो। कहूँ बहुत दिन हो गया, घुमाओ मान लइके ना आए चलत हो तू। अरे यार, लई चलब, लेकिन अभी सब मामला शांत हो जाए तब लई चली घुमावे। काहे परेशान हो बहिन सना तू? आओ चली वहाँ इसी। चलो। काली जुल्फे रंग सुनहरा। हियाँ आओ तू। का हो? तो ये चलत रस्तों पे गाना गावत हो? अरे अब रास्ता पे यहाँ आइगन, कौनो डर ना है, केउ पूछी तो कह देब कि भैया हम मुसाफिर हुए, आई जाए थे तो कौन दिक्कत है? मुसाफिर हुओ, अब केउ कुछ देख लिया बस। बा यार, क्या काव देख ली? समझ में ना आया तोहरे। कह देब रास्ता पूछा रहे तुमसे, तब तू बताई दो कि हम बता रहे रास्ता। हाँ चलो ठीक है, दिमाग तो जानी तो तोहरे बहुत है। अरे तब मने दिमकवा न हो तो ऐसे तुमसे प्यार कर बैठी था। कही थे, कुछ खर्चा उर्चा धरे हो तो दियो यार। चलो ठीक है, फोन पे कह दिया। बप्पा तोहरे दिया थे नहीं? हाँ, बप्पो दिया थे, उन्होंने दिया करत है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, अब हम जाइत है, हाँ? हाँ, जाओ, पैसा डाल दिए बा। ठीक, ठीक। ठीक। बाबू। हाँ भैया। इतना दिन से जागत जागत सब परेशान होइ गए यार। अब 4-5 दिन तो एक बार कहूँ चोरी ना सुनाई पड़ा। सही ना। हाँ। तो ये काम करो ना, अब अपने अपने घरे सब आराम से सोए लो, नींद पूरा हो जाए। नहीं, नहीं, तुहूँ सही कहत हो। हाँ, तो अब निधड़क होइ जाओ, कौनो दिक्कत ना है ना। कौनो गलत नाई कहो भैया। हाँ, तो अब तुहूँ पुरनिया, हमहूँ पुरनिया, हमहूँ चलिए अब खेते वेते में अपने लेटी बाबू ना, सब बड़ी नुकसान होइ गवा ये चोरन के चक्कर में हो। अरे नुकसान तो नुकसान है भैया। हाँ। अब एम नींद पान जब खतम होइ जात है, पुरनिया जोगे केतना जाग लेबो मर्दवा। हाँ, अब देखो लड़कन के यहाँ परदेस जात रहे, एक बार हम कहन कि गाँव गढ़ी के लड़के हैं भाई, रोक लियो, अबहीं ना जाए, अभी ना लड़के तनी भर शांत हो जाए तो आराम से चला जाए भाई निधर के। घाम लागत है। अरे चलो। कुल ले आयो घरा मा की? अरे कुछ नाई बचा है, सब लायन, सिर्फ घरा बचा है। ओहो, तो घरा काहे छोड़ दियो यार? घर जाओ, घरा लेके आओ, जाओ। तू एकदम पागल है का? का होइगा? मने घरा कैसे आई? तू ही जा उठाए लाओ। अच्छा, घरा ना आई पाई ना? जेवरवा लाई है कुल? कुल आ है पैसा और जेवर सब भरा है बैगे में। बैठो, अब अलग दुनिया बसावा जाई। हाँ। रखावे सार लोग के चोर। नहीं, बात सही कहो। हाँ। ई एक नंबर के बात है। हाँ। हाँ। ए बाबा, ए। का हो? तोहार पतोहिया भाग गए। ओ। ई कैसे भैया? भाग गई है, यहाँ पंचायत करे में बैठ के। आप बिलन लियो, तू कहा तो चोर नाहीं आवत है, चोर नाहीं आवत है। अरे चोर नाहीं बाबू, हमें लागत है चोरवे सारे घरे चला गए, अब छिनरई रखावे के परी। उ छिछोर लइए। अब मजा ना लियो बाबू, अब एक काम करो बाबू। नहीं, नहीं अब हुआ है। पहरा ना बंद होए चाही, पहरा ऐसे दियो बाबू, नहीं तो गाँव की इज्जत लड़कन सब रोक देउ, कोई परदेस ना जइहैं। हाँ, तो ना जइहैं बाबू, सब। हाँ। छिनरई अब रखाओ बाबू, छिनरई। छिनरई रखावे क है अब खाली। ये बताओ। खर्राटा मार कैसा सोमय, हाँ। और इनके घर में चोरी होइ गए। लेओ। अब बाबू मजा ना लियो, जाओ ना, ए, मार दे बब्बा। तब खाली पतोहिए के, कुछ और लइ गए? सब लइ गए बाबा इनके। का? का सब लइ गए पुतऊ? इनके पतोहिया सब बटुआ लइ गए, अब जाने इनके घर में कुछ रहि नाहीं गए। चीज गहना सब? सब लइ गए। हाय रे प्रभु, मिटि गा, बर्बाद होइ गए फलाने भैया हमार। अब तू आपन पतोहिया रखा कि तो तोहरा पतोहिया ऐसे गायब हो जाई। अरे अब ऐसा है, ये है भैया, रखावे के परी बाबू। चलो चली देखी नहीं क्या ने वहउ ना गायब होइ जाए। वो गायब होइ जाए, बहुत ऐसे फूंक दियो तो उड़ जाए ना, उन्हों कहीं से कोनो छुड़मुल चोर आई उठा लेके चला जाए। हे बाबू, हाँ। गाँव में पहरा न दियो, घर घर आपन रखाओ बाबू, घर रखाओ ना तो ऐसे गाँव के चक्कर में है जानत हो, इज्जत चली जाए बाबू। चलो, चलो, अपने अपने घरे चलो। अरे चलो भैया, जल्दी चलो। चलो, उठो। लठिए कौनो लेके चला गा। अरे। हाँ, लठिया चोराए गवा, जाओ। अब भैया, भाई, तार लठिया चोराए गा, भाई, तार पतोहिया चोराए अरे, तब अब ऐसे ही चला जाई। अरे, चलो बाबू, चलो, चप्पलवा हो, ले लियो। अरे भैया, देखो, बुढ़ापा पर सुधो नहीं रही जात। चलो, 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 जल्दी चलो यार। ले चल पुतऊ, ले चल।